मतलब इनके जान चली गई, इनके शरीर बचा है बस। अरे मोरे भैया रे। ए चुप! तू दोनों जने जाबे जेल, और इनका होए पोस्टमार्टम, के मारे है पता लाग जी। हाँ साहब। भौजी, बिछावा कुछ जल्दी नीचे तो। जल्दी बिछावा, जल्दी। उलाट दे ही पे। काका हो। हाँ। तू फटाफट डॉक्टर बुलाए ला ना, बहुत ज्यादा दिक्कत होइ गई, जान ला। तुरंत बुलाओ दे भैया। हाँ। एकदम ठंडी होइ गया शरीर, अपने मन को होइ गया बाटू तू। अब का करी, नहवा दिन तो का हम जानत रहे कड़ जइहैं। अरे यह कड़ बटवा है, लइका थाई जाबू कौनो दिन। एको पैसा के सहूर है तोहरे? ऐसे ना बोला बाबू, हमार पति देव हैं, ऐसे ना करे देब इनका हम। अरे भैया, ए भैया, ए भैया, उठा, उठ जा भैया, तोके नवा कपड़ा लाई पहरब तुरंत भाई हम। काम लखा दिया, जाके तेल लाओ सारा। बैठी यहाँ। अरे तोहरे इतने सहूर होत, ई दिन देखा कि ना परत आज। अरे बाबू, का हम जानत रहे हैं? हाँ, तो अब जान ले। का भा इनका? अरे साहब, नहवाओ तो ठंडी लाग गई। अरे, केहू नहवाई जैसे ठंडी लाग जाए? हाँ। सही से बताओ, का भा? सही सही साहब, नहात रहे तब है इनके ठंडी लाग गए। मतलब झूठ बोल दिया है। अगर ये नहात रहे, बताओ, पैंट पहन के नहाई है? आय? साहब, पैंट पहन के नहात है, जड़ात है ज्यादा नहीं बिना। झूठ बोले, इनका तू दुइ जने मिल के मारे है, पैंट फटा है, देखिए, हाँ? मारे ना है साहब। मारे ना है? नहीं। साहब, हमार पति हैं, तब हम इनका मारब? दाल में कुछ काला है, सही से बताए दे, नहीं थाने लइ जाब, बहुत मारब। बाबू, का करी अब? हम तो कहा थे नहात रहन, तबे ठंडे इनके लाग बा, कुछ ना बाबा। नहात रहे ना? हाँ। सूरज। तोहार का नाम है? संजय। संजय। तोहार नाम का है? साहेब, प्रीति। प्रीति। हाँ साहब, कहीं नहीं बुलाए नहीं। आइए डॉक्टर साहब। हाँ। तनी नहीं चेक करे, सांस चलती है कि ऊपर जा चुका है? इनका देख के लागत है पानी डुबा के मारा था। हट जा। गुन्नू पापा, उठ जा। हेलो, हाँ, डॉक्टर साहब, हाँ, तनी ही चौबेपुर गाँव चला आवत हो। अरे, एक जने के चेक करे के है, जिंदा है कि मरिया है? बाबू, रख रहा तनी खत होता होता। हाँ, ठीक है, जल्दी आवा। नाम का बा इनके? नाम का बा इनके, पूछत ही। सूरज। सूरज। चल जा। इन्हें देखा, सांस चलती है, सिधार देन ऊपर। यार, जोर जोर सब। I am sorry. का भा डॉक्टर साहब? अब ये दुनिया में ना रहि गए। अरे, अबे बाटिन तो ही। डॉक्टर साहब, देखन का सांस चलती है, चल देन ऊपर ही। देखे पार तो ऐसा लागत है पानी डुबा के मारा गा है। शरीर फूली है, चेक करत हो। लेकिन डॉक्टर साहब, अबे तो यहीं हैं। अरे यार, हमारा मतलब इनका जान चली गई है, इनकी शरीर बची है बस। अच्छा। गुन्नू पापा, उठ जा, नहीं फालतू जेल जाए पड़ जाए। अब तू दोनों भैया। रुका है, तू जिंदा है। तू दोनों जने जाबे जेल, अब इनका होए पोस्टमार्टम, के मारे है पता लाग जी। हाँ, साहब। ये नहीं। चिल्ला नहीं, रुक जा, उठ जा, उठ जा, उठ जा, ये रहा तू, ये रहा, उठ जा, उठ जा, ये रहा तू, ये रहा, ये रहा। ये रहा, ये रहा। हंसे तू ना। ये हंसी से। ये ना हंसी, हम चौके बस हम ना हंसी। तू हंस अपने। वो जैसे वो घूमे रहे, वैसे हंसत रहे रमेश। आज ये वो सब मारी अच्छा। यार, हम वीडियो बनावत हैं आज। तू सीरियस ना लेता है ना खुद। हम यार सीरियसली नहीं यार। जौन तू आधा हंस के बोलत है ना। लाओ तो फिर बताई यार। सब ना हंसे हो तो यार, हम चलवा दी भाई। हम हंस लगते, मन हंसे लगे, सब हंसते हैं। तो का करी? क्यों ना नहीं जे ना हंसत रहा। सबसे पहले नहीं हंसे हैं। हाँ, तो क्या हम कहे, "ए साहेब, इतने मोहम्मद भैया, मामा हम जात रहे ने, यह काम का भाई, कैसे चिल्ला नहीं?" ये ना कोई बहुत ये भलो हो गई। ये ना, चल जी। का बनावत बाटा? हाँ? का बा ई? आवाज ये ना आए। जब तो जुगाड़ का आवाज है। बांसुरी बना लेने। बहुत कलाकार बाटे तो। वापस बताओ। आप देखा? कहाँ? कहाँ बेटवा? कुछ ना ले रे लाले। देखा फिर बजाई दी, देखा या हथवा से बजाई दी, देखा। ना बजा दो। गुन्नू, पापा से बोलो, कह दो, "पापा, अपनी फैमिली पूरी है।" अपनी इमली पूरी है। हाँ बेटवा, अपनी इमली ना पूरी। फैमिली बेटा। इमली है। नहीं, बोलो, बोलो, फैमिली। फिल्मी है। फिल्मी पूरी है। बोलो, अपनी फैमिली पूरी है पापा? पापा, अपने कबूतर पूरी है। कबूतर नहीं, फैमिली। उनका दिया कबूतर। के कहत बा? पापा। पापा गंदे हैं। आप बोलो, कह दो, "पापा जी, मेरी फैमिली पूरी है।" बुआ बोलत नहीं गई। बुआ घरे बोलत बाटे? हाँ। पहले बताओ, पापा से कह दो, "पापा, अपनी फैमिली पूरी है?" पूरी है, चिमली पूरी। चिमली। खेला, खेला, मम्मी ने खेला। तुम खेलो, तुम खेलो। जिंदाबाद। चलो, चलो, चलो। वही मोए कर। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। बा, बा, चल। एके जेबी में फल, एके जेबी में, एके जेबी में। पापा चला। हेलो। गुन खेलो। हथवा कैसे करत है, देखा। ए गुन्नू, वो देखो, वो गिर गया ना दस्ताना। दस्ताना कहाँ पे है? पकड़ो, दस्ताना पहनो पहले, रखो, हाँ, जेब में रखो। जान को लड़ के पकड़ती न बाटी ने।